बेटवा। हाँ बाबू। बरहवा त बन गया है। हाँ बाबू, बरहवा बनाई दे। अब काका से कह दे पनिया दे दे। कोलई भैया खोई जाए ना। हाँ। लगाए ले आलू ये सींच देवा। हाँ बाबू, चला खाना खाए लेवा जाता हूँ, भूख लाग गए बा। अब भूख लगबे करे, तोहरे अम्मा जौन सूख रूख जौन बनाए हैं, चला खाए ले। चला ठीक है बाबू। खाए ले भाई, पानी लगावे के रहे, बस खा ले। ठीक है बाबू, चला खाए लेवा जा। हाँ। अरे माई, साइड आवत है। हाँ बाबू, भरोसा हो गया। हाँ। है दे बेटवा तो। अरे राम हो। अर्जुन के माई। हाँ। लइयो भाई के पानी तो। अच्छा, लावा तनी। ला अर्जुन के बाबू, ला भैया। हे अर्जुन के बाबुआ। हाँ। कहत ही, बेटी के बुढ़ऊ बहुत जोर रहा, तबीयत खराब। तबीयत खराब है? हाँ। अच्छा। जाता बेटी के पहुँचाए होते हैं। अब जाए के परबे करे, बेटी के तो तैयार हो जाए पहुँचाए। तैयार यहाँ बेटी। तैयार यहाँ? हाँ। भैया। हाँ बाबू, हमहू चलब। हाँ जा, जो सूख रूख होए खाए ले, चला तू। जाई कह दी? हाँ, हाँ, जा। चल। बताओ, समधी के माई तबीयत खराब होइ गई। लाओ, जल्दी जल्दी तैयार होइ जाई, ना वही राम खिलौन के बाबू बिगड़बो करिहैं। तैयार होइ गयो बिटिया? हाँ अम्मा, तैयार होइ गई। चला ठीक है, कहते कपड़ा उपड़ा अपने अटैची में पैक कइ ले। और भैया दे दे खाना। ठीक है अम्मा। हाँ, फिर अर्जुन बाबू तोहका लिया के चला जाइहैं। ठीक है। हाँ। आवा भैया। भैया? हाँ, खाना। हाँ, खाना खाइ ले। अर्जुन के माई, हे अर्जुन के माई। हाँ, अर्जुन के बाबू। आवा भैया, नहीं लौटाऊ कहा है? कहते अर्जुन के बाबू तनी बजड़ी उजड़ी बान्हे लागे, छूछे हाथे नहीं ठीक परत। ना, ना, सही करो। हाँ। बिट्टी का करती है? अंदर वहाँ तैयारी है। अच्छा, लिया आओ जल्दी। बिट्टी। ना, ये देर होई छे। हे बिटिया, आवा जल्दी। भैया कहाँ? अंदर वहाँ आवत हाँ। आओ भैया। तो, बेटो, ले ले अटैचिया तो। हाँ बाबू, ले लेते। रोवा ना बिटिया। आपन ध्यान रखी। हाँ, माँ का ध्यान रहो, रोवा ना। जा, अजोर अजोर भाग, संझक बाबू फिर तोरे आवे का है। ठीक है अम्मा, हाँ। जाता ही। जा। चला बाबू। चला बेटी। भैया, ऐसे चला, जल्दी हो। हाँ बाबू। खुश रहा नाती, और बड़ा खोज खूब मोटावा। बाबू आइ गए। बाबू पालागी। अरे, गोड़ जिन धरा। जय सीताराम। जय सीताराम भैया। जय सीताराम भैया, जय। चल, और बाबू का हाल है? ठीक है बेटवा। आवा, चला बैठा घरे। नाना गंजिया लाए हैं। बाबू। हाँ भैया। ये बाबू आए हैं। अरे, महतो आए हैं। अरे, पहुड़ा रहत होते। जय सीताराम। जय सीताराम। खुश रहा, खुश रहा। बैठा, ऊपरा बैठा। भैया। बैठा। अरे, बैठा रहे थे। अरे, ऊपरा बैठा। का? राम खिलावन के अम्मा, जा पनिया लेता हूँ, तो बाबू रे दे दे, पियासा हूँ। तबीयत ये सही है? हाँ भैया, सही है, बड़ी खांसी आवती है। अच्छा। हाँ भैया, तनी काढ़ा वाढ़ा बना के पियाए ने, अब हाँ कुछ राहत है। हाँ। बहुत खांसी आवत रहे, उहे भैया कहे तनी दुल्हन के बोलाए ला, नहीं बहुत परेशान हो जाएगा। परेशानी रही बाबू। परेशान। आइए बैठा। ला पनिया पिए जा पहले। बाबू, पनिया। दे दे भैया पिए, हम कहाँ पीबे? अब जो ना महतोइन होती, ये परेशानी ना होत। हाँ भैया, अब का कीन जाए? खेते गए रहे, तुरंते आए, पता लाग, फिर हम कहे चला तुरंते चली, फिर तुरंते हम आए फिर। भले करे भैया, चला आया, तनी मुलाकात होई है।